बतावा ससुर, हमार बकरी घामे ही परी बा। हमार बाप ससुर बुढ़ौती आइ जात हौ, चला जइहें त हमार बियाहवा के करी? बियाह हमार करे होतेन त आज मेहरारू होते त कम से कम बकरी बोकरी खियावत पियावत। घामे हउए परी बेचारी, अबे खाए नाहीं बे, छाहे बांध देत। हैं, ससुर क बा, ए, धीरे धीरे चल। रणुआ क जिनगी बहुत बेकार होत है। अरे मोरी राम राम। ले, खाइ ले, खाइ ले, खाइ ले, खाइ ले। हाली हाली खो, हाली हाली खो ने, अब्बे आई यही सार उहउ आपन बकरी लइके। अरे, चाँप ले बुजरा, चाँप ले। ले खो रे, ले। ए, तोहें कहाँ से हम पकवान लियाई? आय, खाए बदे हम खुदे मरत हई। एक त ससुर बियाह शादी नाय भवा, हम कतौ सरवा जाए ना पाई। यार, चल खो। खोआती ने रे, खो। है ना, तुम चर ना पाए आवत हू, चरा। दवा, तोहन लोग के चक्कर में यहीं पड़ा है। मेहरारू घुमावे के चाहित, हम तोहन लोग के यहाँ बोकरी चरावत ही। बाबू हमरे ससुर एकदम परेशान कइके रख दिहन हमके। चल, अब रहत चरे के ते। तोहन लोग के चरावत चरावत हमार जिंदगी खराब होइ जात है। एक जने के दे देन बकरी, वहाँ पे लोग परा हैं और शादी ने विवाह हमार कुछ करावत हैं। बड़के भैया के चक्कर में हमरो शादी बियाह ना होइ पावत बाटे। बताओ, लड़की वाले हमरे इतना आवत हैं 75 ठे, आखिर ई लगन में उनकर बियाह ना करेन, त हमहू ई लगन में कत्तो पार होइब, त समझिए बुढ़ऊ आपन, जौन खाए ले, हाँ, खाए ले मुनमुन, खाए ले। को ए? चाप। ई का करत है यार? आखिर हम तोरे कुछ गाँव का बकरी खियावत है, और का करत है? बकरी खियावत है, भूसा लेके आए हम, चूनी खरीद के लेके आए हम, बाबू का अक्खे हौदी दे देन, तुमन का आधा अथुआ लेबा का, जौन सान देखी बा। जल्दी पकड़, हटावा मुझसे। ते अपने पैसा के लेके आ रे, बाबू पैसा के लेके आ रे रे। का दे रहन का हमका दू चार 10 हजार, हाँ? नहीं। हम अपने पैसा के लिया लिया के खियावत बाटी। सरऊ, तू का करत है जौन पैसा पावत? कहाँ पावत है? वहाँ जाके उनके खेते में निरावत है, उनके सरऊ, तू जितना लइके आवत है, जानी थे। राती सरवा बाऊ के जेब में पैसा निकारत रहा। एक दार सोचे कि हम बोली, लेकिन सरवा हम सोचे उहे करमो हमहू करी त का एके हम बोली। हाँ? एके कैसे पता कि हम बाऊ के जेब में से पैसा निकाले हैं? करे, त कहाँ देखे हम बाऊ के जेब में से पैसा निकाले हैं? सारे, वैसे त कहे के ना चाही, लेकिन ताव परत तब कहती, सारे हम जात रहे चोरावे बाऊ के जेब में से। लेकिन तोके देखे सारे हम पछड़ी गए। हमके जाए तो भाई वो तो हो, लेकिन सारे हम ना जानते थे इतना बड़ा कसाई भाई है। अरे तो हम चोराई थे तो बोकरी ओकरी न खियाई थे, तोरे मती ना जाए के उड़ाई थे यार बाहर। अरे, तो कहिए तू, कहिए। हम कौन के पीछे उड़ाए रे? हैं? ना उड़ाए है, हम जाना थे तू कहाँ उड़ावत है। हाँ? 1 किलो चूनी लेकर आए बोकरी बिदा। 1 किलो लेकर आए हैं? हाँ। ना लिए तब? ना लेकर आए ना? हाँ। चल आज फाइनल है। ए, यहाँ से अपन बकरी हटा दे। बान्हा बे, चलती बान्हा भी, देखी का करत है। ए, यहाँ हम बनाइन दे। काहे ना बान्हे देबा? हैं? तोरा हिस्सा ना बा मन, हमरो हिस्सा बाटे बाबू के। भुसवा में हमार हिस्सा ना बा? भुसवा में के खरीद के लिया ला भुसवा? सारे पैसा के कर रहा है, बताओ। पैसवा चाहे जेकर रहा, चाहे चोरी के लेके, चाहे जैसे लेकर लेके आए भुसवा, अपने बोकरी बिना, तोहरे बोकरी बिना ना लेके आली। लइके भागी यहाँ से, देख दिमाग हमार खराब जिन कर। दिमाग देखा हमरो, देखा भैया आज बहुत खराब बाटे, आज एकदम फाइनल होइ जाई। गुस्सा लागो बाऊ के ऊपर, उतार देब तोरे ऊपर। हमरो बहुत गुस्सा लगा आज, कई दिन से हम सोचत ही कि बाऊ के ऊपर गुस्सा उतारी, केकर ऊपर उतारी, समझ ना आवत है। तू ही दू जने के माथे में गुस्सा तोरे लागो रे बाऊ के। अरे यार, तोहार बियाह ना करत है ना, वो तोरे चक्कर में बैठा रही का? सारे हमार बियाह ना करते तो के कौन टेंशन है रे? काहे ना टेंशन रही? सारे कितना बड़ा तै नीच है सारे। का नीच है? हैं? का नीच है? तोरे नाते सारे हमार बियाह ना होता हो। हमरे नाते तोहार बियाह ना होता? हाँ। ओ दौकिया बाऊ देखे रहन, रिश्ता पक्का होइए रहा। हैं? तो सारे तै कहा तो नंबर लइके ओसे का का बतिया होत है लड़किया से? हाँ, तो जब सुने तोहार ना होत बाटे, हम अपने अरे सारे हम्मे बदे फिक्स होइए रहा, दिन तारीख कुल पर ये रहा, बियाह 5 दिन खाली रहिए रहा। बियाह 5 दिन रहिए रहा? का करे रहा? हैं? हाँ? का करे ओकरे घरा? का करे? हमें ना पता। हम का करे रे? कैंसिल बा तोहार सदिया। सरवा फोन कई काहे, काहे सन्यासी ऐसन हउए, पागल हैं। पागल हैं। तोसे बियाह जिन करूँ। सुना, आखिरी लगन में हमार शादी ना भय। का कइ लेबे? का कइ लेब ने? हाँ। तो समझा बस, सब पारे है। सरऊ तू हमें मरबा। बाबू! ए बाबू! हाँ? बड़ा भाई है, बेटा, सुना। बोलत नाहीं तेकर का मतलब, बड़ा भाई तो मरबा का? हौदिया मुड़िया ना, हौदिया ना। बाबू! का करिए ए बाबू! का करिए बाबू रे? आवत हन, हाँ? आवत हन बाबू, बुलाए ही ने। हाँ? रे, ई लड़का पैदा करे है दुइ ठे, और दोनों बहुत, और ये भी हैं, हरदम मुर्गिन की नाईं लड़ा करी हैं, हरदम, हरदम इन्हें लड़त हैं। आज चली देखे का करत हैं, आज गोजी ले चली, माई का यो गोजी, आज हम लोग के, अरे, ई सारे हमें खिसिवाए ना हैं। अरे, अरे, ई का करत है, तुम का करत है? कसम मुर्गियन की नाईं मार के। देखा तो बाबू, भूसा खरीदे, चूनी खरीदे, ए भैया अपने बोकरी खियावत बाटेन। ई पूछा सारे से पैसवा कहाँ पाए रहा भूसा बदे? कहाँ से पैसवा लेहे रहे? पैसवा बाबू, हम वहीं खटिया के लेके गिरा रहा, वहीं से गिरा रहा सरवा, तोहरे जेबन से चुराए रहा सारे। नहीं बाबू, हम चुराए ना रहे, ए चुरावत हैं रोज तू। नहीं बाबू, ई चुराए रहा, बतावा। तब नहीं बाबू, ए चुराए हैं। चाय पिए गए, पैसा ना रहा, पी ले बेइज्जत के, बारी तुहैं चुको मारा बाबू, मारा बाबू, मारा बाबू। चाचा, नमस्कार। अरे, खूब मस्त रहा, खूब मस्त रहा। और चाचा? कुल ठीक है, बैठा। कहो चाचा, तोरे लड़कवन जब देखी तब आपस में झगड़ा करा करत हैं। अरे का बताई बच्ची, हम बकरी दे देहे दुनहुन के अपन चरावा खियावे। और ने कुल बड़ा परेशान करथन, कौनो उपाय बतौता त सुधरतन। तो काहे समझाया ना उन्हन के? अरे मारहू बदे तैयार होइ जात हन, दन से जबर मनावत हन, अब का करी? एक काम करता, उन्हन के दोनों के कह दे अलग, जब उन्हन अपने उन्हन के पड़ी ने, जब कमाए धमाए लगे तो उन्हन के खुदे समझ में आ जाई। अच्छा, चला भैया, तब का जुगाड़ बनावा, चला अलगौजी करा दे। अकेले में हम ना रहब, संगा रहब, ठीक हो। चाचा, अलगौजी देखा, आपस में बैठ के करा, नहीं तो इन्हन हमें मारे वारे लगी, तब दिक्कत हो जाई ने। हम तोसे अकेले में बतावत है, ये मारे तू समझा, जब देखा, जब आवा, तब देखा, इन्हन दोनों आपस में लड़ते ही रहते हैं। हाँ भाई, बड़ा परेशान करते हैं, अब का बताई, अब ये कुल बात बा, अब कितना दोनों के धीरे से अलगिया दे, दोनों को बैठा के समझा के अलगिया दे। जब उन्हें के ऊपर पड़ी, जब उन्हें कमाइए, तब उन्हें समझ में आए कि हाँ, बाऊ कैसे खियावत रहन, कैसे करत रहन बाऊ। मारे न मैं, दोनों जने बाप बेटवा मिल के हमें मारे न छोट समझ के। माई आज हमरे होत न, तो बताई आज हम उन्हें। चलत ही आज बवाले बात दोनों जने के ऊपर चला। आज बता दे आज उन्हें। बाबू, ए बाबू, कहाँ है? मारा है ना सब जने बहुत बढ़िया करे मैं। ये बैठा है, हैं? करे दारू पी का है का आज? दारू पिए ना है बाबू। हाँ। हमें बड़का भैया मारे ना, हम कुछ ना बोले। कम से कम हम छोट रहे ने, तू हमें गोजी से मारा है, हैं? मारे लायक कम कर मर जाबे ने। बाबू, अब इना दारू पी के आए हो, तो गात हो। के? हैं? इना चल अच्छा, तोहन के हम अलगे कह दे, हटाओ, बवाल खत्म हो। नहीं बाबू, हाँ, अलग बाबू। तो ई मार करे हो, दारू पी के आए हो, मार करे हो। अरे, तो दारू पिए लागे रे। तू, मार करे हो। तू हटा। हाँ? हाँ, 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 तू हट गया हमारे यहाँ से। हम बाबू से बात करती ने, तोसी ना बात हो, तू हटा। तू हटा, आज से तू हमार बहुत पक्का दुश्मन है। हटा। बाबू, सारे हम दुश्मन होई। बाबू, हम बाबू से बतियावा है। हाँ, चुप। हम तोसी ना बात हो। बाबू, इन्हें कह दे, इन्हें अपन देख लें। हम इनके लिए संगे न रह पाइब। अच्छा, एक काम करा। हाँ। चल, अब हमें छोड़ा, तोहने दोनों मिला अलगाए देई, और हमें छोड़ दे, हम अपन बनाए खाए लेबे। हैं? हाँ। तोहने अपन देखा। चल, ठीक। जा, अलगा दे। इना बाबू, हाँ। कम से कम हमार बियाहवा त कह दे होता। बस सारे नहीं, जो अपन बियाह कर, सारे अलगे हो जाए, जो। इना तू हमार देखा, तू हमसे ना बोला। अरे, हम बाबू से अपने बात करती ना। हाँ, तू हमसे ना बोला। ना बोला सारे जो। बाबू, ए बाबू। ए, जब यही तरह पीबे खाबे, कैसे बियाहवा करब भगवान? ए, बाबू, हम उन मारे न, तू हमें मारा। हम कुछ ना करे, तब तनिक भूसो लेके आए और चुनियो लेके आए, उन खियावत रहे, नहीं बतावत रहे, तू हमें मारा है ना। बहुत बढ़िया करत सब जने। आज हमरो माई होत न, त हमरे वही से लड़ा, तू बड़का बेटवा के पक्ष खींचा था ना। चला ठीक है, अलगावा था ना। हाँ। कौनो बात ना, मैं अलग कह दा, हम ना रहब अब। जा, हम अलग करा। हम अपन बनाए खा लेबा, तू ना।